तुम्हें भैया कहिन कि तुमका नैहरे भेज द्याब ज्यादा करिहो तो। कहिन कि खाए खाए मोटातू है, खाली कौनो काम नहीं रहत, फोने करे के रहत तुमका, बस ई ज्यादा करिहो तो भेज द्याब नैहरे, हुआँ गेहूँ काटे जाए। गुस्सन के मारे लइके नहीं गए, नहीं लइके चले जाती खाना में ना, पछतात होइहैं। अरे दीदी, सब कुछ छोड़ो, चलो तुम खाना खाओ चले पहिले, चाहे तिनके खाओ चले। नाही छोटका, हम ना खाबे जब तक वे ना खइहैं। नाही दीदी, तुमका खाएन के परी खाना, कहूँ के सहारे ना रहा करो, खाए चाहे ना खाए। हाँ दीदी, चलो, अगर तुम हमसे प्यार करते हो हम पंचन से, तुमका हमार पंचन का बात माने के पड़ी। चलो अच्छा, तो ना कहतू है तो खाइन ले चलो, तिनिक बहुत चलो। खाना खा नहीं जात रहा, कहूँ नहीं तरह खाए न खाना। काहे पतोहिया, काहे चिंता करे बैठी हो, खाए कि नहीं खाए खाना वाना? हाँ अम्मा, खाएन है, आ बैठो आए। सुनो पतोहिया, चिंता विंता ना करो, तुम चली जाओ नैहरे। नहीं अम्मा, हम ना जाबे नैहरे, पता लागे वो बात बिगड़ जाता लागे, कहूँ ना हो जाए, हमें डर लागत है, हम ना जाबे हियाँ छोड़ के, कैसे रहिहैं हमें बिना, तुम पंचे कहीं भी रहिहो। का होइगा अम्मा, खाना नहीं खाइन का दीदी? खाइन है, कहित कि तू पंचे से चली जाओ नैहरे, तब वही के दिमाग आई बहुत ज्यादा बढ़ गया है, जब अकेले खाए के परी, बनावे के परी, तो शुद्ध हो ही जइहैं अपने मन से। हाँ अम्मा, तुम सही कहतू, दीदी के जाए के चाहिए, हम पंचे हियाँ रहिबे, तिनी बहुत काम करा लेबे, इनका भेज दियो। यह तो बात है कि सब जने के जाए, खाली छोटी वाली बहू के नहीं जाए, वो तीनों जने चली जाओ नैहरे, 2-3 दिन में हम मंगा लेबे, ठीक है, कुछ आनाकानी ना करो। जइहो कि नहीं पतोहिया, जा चली जाओ, शाम तक का निकल जाओ हियाँ से। ठीक है, अच्छा अम्मा कहते तो हम चली जइबे। वैसे भी कहत रहेंगे नैहरे भेजा देबे तुमका, हम कहले तब तुम सुन लिया तो हम कैसे नैहरे भेजे देतू है। अरे नाही पतोहिया, ऐसे कौनो बात नहीं ना है, हम थोड़े ना सुने बा कहत कि नहीं कहत, भी का भेज पइहैं तुमका नैहरे, हम खुदे भेज रहे हैं। जाओ, ये लगे तैयार हो, चली जाओ। जाइत है, अच्छा अम्मा, अपन ख्याल रखियो, हमका हुआँ नीक ना लागी तुम्हें बिना। अरे सब ठीक लागी, थोड़े दिन सही लियो बस, फिर चली आयो। हे छोटी बहन, तुम गुस्सा हो ना, ठीक, हम पंचे 2-3 दिन में चली अइबे। ठीक है दीदी, जेमा तुम्हारे पंचन के भला है, अम्मा कहिन है तो ठीक, चली जाओ, हमको कौनो दिक्कत नहीं ना। ए अम्मा, बता दियो कि भैया के पसंद का का है, वही तरह हम बनाए खाना दे द्यावा करबे। नहीं नहीं, बिल्कुल नहीं, ये गलती ना करे, तुमका खाना वाना बनाए के नहीं दिए के, चुप्पे जौन बनाए चुप्पे खा लियो, वही का पता ना लागे, और हमहू को ना दिहा तुम, वही से हम बनवाई वही से खइबे। अगर खाना वाना नीक ना बने, तुम्हें हाथे बनावा खा लेबे बस। अरे नहीं अम्मा, कुछ तो सोचो बहन, फिर गुस्सइहैं भैया कि इन्हों नहीं बनाए के देती छोटी वाली। नहीं नहीं, कुछ ना गुस्साई, हम कही जाबे तुमसे, वो खाने ना मांगी। ठीक है, अच्छा अम्मा, जैसे कहिए वही तरह करबे। हम वादा कर रहे हैं तुम पंचे से कि इनका हम अपने लड़के के सुधरवाई, जरूर सुधार के मनवाई, जब तक पंचे इकट्ठे सुधर जइहैं, देख लियो तुम पंचे चाहे। हमका तो नहीं लागत अम्मा। अरे लागे का लागे, खाली तुम देखत जाओ, तुम पंचे देखो नहीं हमारा कमाल ना। अच्छा हम जाई देखी जाए, मैं कौनो काम कर ले जाए। जा अच्छा। अब पता चली, अब आई ऊँट पहाड़ के नीचे, इनसे काम करवाए करवाए परेशान कर लिया। अब इन्हों जान जाइए हमारी अम्मा हमका सबक सिखाई थी। अम्मा, ओ अम्मा, का करतू है? बहुत तेज हमें भूख लगा, आज हमका मटर पनीर खाए के, पंचे से कह दो जल्दी बनाए, कमरा में लेके चले, हम जाइत काम करे। अरे अरे, रुक तो बेटा, कहू नहीं ना घर पर, आज मटर पनीर खुद बना के खाओ, पतोहिया चली गई गुस्सा के नैहरे। ठीक, अच्छा, वो नैहरे चली गई, बढ़िया करी, हम ऐसे न कहाँ काम करके धई देती रही, हमका देर में टिफिन बनौती रही। बता अम्मा का खाइया बहन, हम तो फट से चुटकी बजाए के लेके आई तो बना के। अरे बेटवा, तुमसे जौन चीज बन जाए वह बना के लियो, हम खा लेबे। और हाँ बेटवा, दोपहरी के खाए बर्तन रखे हैं, इनका माज लिया, गोबर फेंक दिया जाए, भैंसे के चारा सान दिया जाए। ठीक, अम्मा अत्ते तो काम है, ठीक कई द्याबे पूरा काम सब धरी। और बता दी कोनो काम हुए तो। नहीं नहीं बेटवा, वो काल करे काम, 2-3 दिन में, वो आराम आराम करे काम इकट्ठे थोड़े। ठीक है अम्मा, जाइत। अम्मा, खाना बन गया है, ले आई तुम्हें खातिन। हाँ, जा चुप्पे से ले आओ जाए, वही के जाने ना पावे हमारा बेटवा। ठीक है, चुप्पे चुरा के लेके आ, वही के लागी कि हम समझो खाइबे नहीं, फिर ना जानी तो। अब गवाह है कुछ बनावे, देखी का लेके आवत, पता पेट वेट भरे के नहीं, वही के खाना तुम ले आ जाओ, तुम खा लो, चुप्पे कमरा में पहुँच जाओ जाए। ठीक है अम्मा, हम वहीं लेके आइत। ए अम्मा, लियो भैया खाना बनावे हैं, कहत रहे जाई दिए जाए अम्मा, जल्दी जल्दी खा लियो, नहीं अबहीं ना आ जइहैं। हाँ ला, अच्छा खा लाई। अरे वाह बहू, ये तो कत्ती अच्छी सब्जी बना ली, हमहू से ज्यादा अच्छी बनाया, हमार बहुरिया सबसे बढ़िया है, सबन से बढ़िया। नहीं अम्मा, सबसे बढ़िया नहीं हन, सबसे बढ़िया दीदी हो रही हैं, सब जने बराबर हैं, नहीं तो ये पंचे गुस्सा जइहैं। कत्ता हमार पतोहिया ख्याल रखत हमार पंचन की, हाँ, सब जने ठीक हो। अच्छा जाओ जल्दी अपने खावा के कमरा में पहुँच जाओ, जाए जल्दी से, नहीं बहन जान जाई, सब कई ले जाई। तुम्हें के नजर के सामने ना पड़े, नहीं नजर के सामने पड़ी हो तो पता लगे खाना वाना मांगे लागे, तुम्हें के नजर के सामने पड़बे ना करे, फिर वह का पता सब करे लागे कि इन्हों चली गई। ठीक है अम्मा, जाइत। हम अम्मा भूखे ले, अम्मा खाना खा ले, देखो तुम्हें खातिर कत्ते तरह खाना बना के लेके आन, चार पांच तरह के हैं। हाँ ला बेटवा, बहुत तेज से भूख लाग रही, मूड़ पिरा लाग। खाए को नहीं बेटवा? अरे अम्मा, हम आपे खा लेबे, तुम देखो ठीक कहीं लाग। थु, थु, थु। कौन खाना है? अपन खाना कत्ता बेकार खाना बनाए है, इबित मतलब हमहू का नहीं बनायन। एक तो टाइम से लेके नहीं आओ खाना, हमार मूड़ पिरा लाग, ऊपर से बेकार लेके आवा, अत्ता तो नीक छोट भर के लड़का बना लियत खाना। और यह बता बेटवा, कत्ती देर होई गई, 10-15 मिनट लेट कई दी, हमें बहुत तेज से भूख लाग रही। अरे का करी अम्मा, बहुत काम रहे, हम करित रहन, गोबर फेंके गए रहे, चारा सानन है, पानी पियान भैंसिन का, बर्तन धोयन, तो फिर खाना बनाए लेके आन है। सबसे पहले तुम्हें ले खा लियो अम्मा। अपन खाना वाना हम ना खइबे, तुम्हार खाना बड़ा नीक खाना है। बहुत काम रहे, तुम तो कहत रहे एके काम रहत, दो तीन काम रहत, दो रोटी बना ले बस, और कौन काम रहत? अरे अम्मा, जल्दी जल्दी में निकल आवा रहा कि एक काम रहत, गुस्सा रहन तो यही खातिर कही दी ना रहे, रहत है काम, तमाम काम रहत है, मगर वह हथनी के देख के हमें गुस्सा लागत बा, नहीं ना हमका बहुत सुकून है। हम तो कहे बेटवा, हम पंचे मिलके तीन जने काम करा जाए, और ये दुल्हन का तीनों का सब जने के रहे दियो, 4-5 महीना तक रहिहैं, हम पंचे काम करा जाए, ठीक है ना बेटवा? और का अम्मा, तुम्हारा बेटवा चुटकी बजाए के काम करी दई। अच्छा जाइत है अम्मा, हम सोआवे, हमका जल्दी सवेरे ऑफिस जाए के है, नहीं लेट हो जइबे। हाँ हाँ, जा जा बेटवा। अरे मोटकी, पानी ले आ, बहुत तेज से पियास लाग, खाना खान पिए नहीं। माँ मूड़ी पिराए लाग, फिर वही तरह 4 घंटा लगा रही, लइके नहीं आ रही, सुबेरो नहीं दी ना बहिनो। अरे हमका तो याद नहीं कि हमार मोटकी चली गए न अपने नैहरे, अब का करी, हमका पानी लिए के रहा। चल अब ना पीबे, अब लागत पियासन सोवे के परी। चला कौनो बात नहीं। अरे बेटवा, उठे, उठे कि नहीं? पियास लागी है, चाय वाय ले आओ। कि पानी दे दे, अबे खाना वाना बना के लेके नहीं है, हमेशा देर लगाए रहते हैं लड़िका। का है अम्मा, अबे तो हम नहाब हन है, अबे चाय वाय नहीं बनी है। काहे नहीं बनी है? ला तो डंडा इनका बताइए बहिन। अरे अम्मा, काहे हमका इतना गुस्सा है? तो इनका तो सपोर्ट करे के चाहिए, हमारा तो हमका तो खानो बना के नहीं दे रही है। सुबह शाम हम इनसे काम कराउत है, बस ऊपर से चिल्ला रहे कि देर करे, देर करे, काम नहीं करे आ रहे हो। अब हम घर के काम करे कि वहाँ ऑफिस जाई, बता तुमहिन बताओ अम्मा। अरे तो हम का करी, तोरे खातिर तो बहुरिया चली गई घर पर। अब तब के ऊपर चिल्लाती ना, गुस्साती ना, हाथी मोटई ना कहती तो जाते ना नैहरे। समझे कि नहीं? तोरे वजह सब होई रहा। अब करो काम, ठीक से खाओ चाहे ना खाओ, हमका का करे। पतोहिया हमार चली गई, इतनी सुधर सुधर रही। अच्छा अम्मा, जा रहे हैं। कहाँ के जा रहे हो? अबे आज जाए के नहीं ड्यूटी, समझो कि नहीं? आज के दिन छुट्टी मार लियो, सब काम करो और जल्दी कंडा पाथे के हमका लाओ बना दियो, चलो कपड़ा हमारा एक धोती रखे धो दियो। हे भगवान, हमारी अम्मा का शर्म नहीं लागत, हमसे धोती धोवाई। अरे भगवान, कौन है चक्कर में फंस गए न? बेकार हम आपे मोटकी का चिल्लाइत रहन, वह ठीक रही, अब हमका लागत पछतावा होई रहा का। नहीं, नहीं, ठीक है, हम अकेले रही ले आपे, वह कौन काम करत रही, मगर हाँ, कामो करत रही थोड़ा बहुत। अब जात है कहिया बकबकात है, काहे गुदना रहा, हमको गरियावत का है? अरे नहीं अम्मा, ऐसे कोनो बात नहीं ना, तुमका काहे गरियाई, जा रहे हैं। अब मजा ये इनका, इनका हम परेशान कई के रख लिया, अब इनका पछतावा कराए के रख लिया, अब इनके मोटकी कत्ता काम करत रही। ए माँ, एक बात कही रहे तुमसे, गुस्सा ही हो तो ना? हमें कोनो बात नहीं सुने के, तोरा वजह से हमार बहुरिया चली गई, इतनी नीक नीक रही तोर मेहरिया, गुस्सा के वही के भेजा दी हो, हमार पतोहिया नहीं तो हम अकेले कैसे रही भाई? अरे अम्मा, वही के लावे खातिर बात कर रहे हैं, जाई चले जाई का ले आई, नहीं तो फोन कइ दे चली आवे, मोटकी बुला ले अम्मा, बहुत काम परत है। और देखो छुट्टी करबे तो हमार पेमेंटो कट जाए, 3 दिन के ऐसे पेमेंट कट गया अम्मा। बस कहा कि कुछ ना करो, तुम छुट्टी लेके घर पर बैठो, घर के काम करो। का कहो? वही के बुला ले, खबरदार अगर वही के नाम लिहो लाग, तुमका हम बहुत मारब, बताए दे रहन। 2-3 महीने के अंदर वही के लावेन का नहीं, वह हुएँ रही, हुएँ खाई, हुएँ धान काटी, हुएँ गेहूँ काटी, जौन करे के वह करी, और तुम हिये रहो, समझे कि नहीं? ए अम्मा, अपने बेटवा का मुँह देख कतना सुखा गवा है। तो हम का करी, सुखा गवा है तो काहे नहीं खाना खातू, काम है, ताला में रखे हैं का? हाँ, अब यह दिक्कत है कि मतलब हर चीज लेके नहीं देत तुम्हार मटकी है नहीं ना, तो इमा का होइया, खुदे पे मन से ले ले पहिना ना, तुम्हारे हाथ पर भगवान देहिन, वही के दिहे रहे, वह करत रहे, तुम्हारे देहिन, तुम करो। ए अम्मा, गुस्सा ना, हम जाई ले आई, जाए ना, फोन कइ दे। एक बार कहे के बात सुनाई नहीं देत का, नाई तो नाई, जाओ दूसरा काम करो, जाओ छुट्टी ले लियो बॉस से। और हाँ, उनसे कहि दियो जब तक हमार मेहरिया नहीं आ रही है तब तक हम छुट्टी लिहे रहि पाए, तुमका कहूँ जाए के नहीं, हियाँ रह के घर पर काम करो, जब आई तब जाए हुआँ। हे भगवान, हमका ला ज्यादा गलती कइ दी ना का, हमार अम्मा तना गुस्सा आ गया, तो पहले कबो नहीं गुस्सात रही। अब का करी, हमका तो करे करे हमार हाथ पाँव पिराए लागी, थकी गयन, मन का चुप्पे पहुड़ जाई, मगर खानो नहीं बनान, अम्मा का चाय नहीं दीन, अब कहती साड़ी धो दियो, वैसे हमार कपड़ा परे, प्रेस करे का है, धोआवे का है, बर्तन परे हैं। अरे भगवान, अब चारो नहीं सानन, कसक कइ लेती रही सब जने भैया हो रे भगवान, ई पंचे त अलगे दिमाग के रही का। अब इनका अच्छे से एहसास होई कि काहे हमार मेहरिया चली गए नैहरे, इनका पता चली। अब इनसे काम कराए करे, इनका परेशान कइ लियावे। बहुत उखड़त रहे ना, चर्बी जामी रहे, सब चर्बी घटी जाई। बहुत फ्री फंड का खाए खाए मोटात रहे ना। कई दिन से अपने मोटकी से बात नहीं करन, बात करके देख ले, देखे का हाल है वही के। ला फोन करके देखे मैं बहुरियन के का हाल है। हेलो अम्मा। हाँ, का करते बहुरिया? निकी तरह हो, चिंता उंता नहीं करे हो? ए अम्मा, मन करत के चली आई, बहुत दिन होइ गए, हमार मन करत तुमका देखे का, उ छोटकी होरी सब कहती रही आवे का तुम्हें लगे। अरे नहीं, नहीं पतोहिया, गलती से ना सोचो हियाँ आवे खातिर, समझो कि नहीं, जब तक हम ना कही तब तक हियाँ देखा ना पाए, तो पंचे हुए रहे हो। का अम्मा, तुम हमसे गुस्सानी हो का, ऐसे तो कबो नहीं बोलते रहे अभी। अरे नहीं, नहीं पतोहिया, कौनो बात नहीं ना है, ऐसे हम बोलते हैं ना, वो खाना बनावे गए हैं। का अम्मा खाना बनावे गए हैं? हम हुआँ अइबे अम्मा, हुआँ हम खाना बनाई थे, हमका नहीं अच्छा लागत हियाँ बैठ के खाए मा। हुआँ आई तो बनाई है, इनो खराब मानत हो, ये खाना वाना खात कि नहीं ठीक से? भला वो खाना ना खाई, खाना खात है, मगर पतरान जा रहा है, कहत अम्मा बुला ले, मगर हम कहेन जाए ना लावे। अरे अम्मा भेज दे तू ना, लई जाए, हमार बहुत जी ओबी हियाँ रहे रहे। नहीं, अबे नहीं आवे के है। ठीक, अच्छा रखो, आ रहा है। ठीक, ठीक, अच्छा अम्मा काट दियो। बेचारी हमें पतोहिया के हुआँ मन नहीं लागी रहा, अकेले रही रही है, मगर का करे, हमको जबरदस्ती भगावे के पड़ा भाई, कहिए से नहीं तो सुधरबो तो ना करी। जब तक ये दो तीन बार गिड़गिड़ा के हमसे माफी ना मांगी है, ना पतोहिया से बात करे, तब तक इनका हम हियाँ इनका लावे ना जाए पतोहिया का। तब तक जाए हुआँ झाड़ू वाड़ू लगा दे जाए, तो कुछ करत है नहीं, थोड़ा बहुत काम करत है, झाड़ू वाड़ू लगा दे जाए हम। ओ नींद नहीं आवे अखियन में, कैसे रही हम अपने बिना सासू के घर मा। ओ याद आवे सासू की, क्या करूँ मैं, हाय। रीना, चलो हमें घरे साथे, हमका बहुत जी ऊबी रहा हुआँ। नहीं, नहीं, हम तुम्हें साथे नहीं जा सके। जब तक सासू अम्मा ना कहिहैं कि तुम चली आओ घरे, तब तक हम ना जाबे। हुआँ जइबे, फिर हमका मोटकी भैंसी कहियो, कहियो कि खाए खाए मोटा रही, हम पतरात जाई, तो हम काहे करे जाई हुआँ? हम ना जाबे, हम हियें रहिबे। अरे यार, इतना गुस्सा नहीं हुआ जात है, चलो हमें साथ हुआँ रहा, चलो हम ना कहिबे कुछ। तुम चाहे जितनी देर तक खाना बनाए के दिहो हमका, चाहे ना दिहो, हम ऐसन चले जाए, मगर अब कुछ ना कहिबे तुमका। सही बताई, हम बदल गए पहले से ज्यादा। अब हमका पता हो गया कि का का करे के रहत, का का नहीं। एक काम नहीं रहत, बहुत काम रहत तुम्हारे पंचन के। नहीं, नहीं, तुम्हें पर कोनो भरोसा करे वाला नहीं ना है। पता लगे हुआँ जाई, हुआँ फिर हमका मारो। अबे मारत नहीं, मगर तुम हमें पर हाथ तो उठा सकत हो। हे रीना, हमका माफ कर दियो, हमका माफ कर दियो, अब ना गलती दोबारा करबे हम कबो। हे रीना, माफ कर दियो ना, कहा हम तुम्हारा पाँव पकड़ ले, हमका माफ कर दियो, अब ना कहिबे कुछ तुमका। हम बहुत थक गए हुआँ काम करत करत, कोऊ है नहीं, हमका खाली खाना वाना सब कुछ बनावे के पड़त रहा, और सब भैंसी के चारा सब कुछ करो, हम थक गए बहुत। रीना, तुम चलो घरे, हुआँ बहुत बेकार लागत, अच्छा नहीं लागत। तुम रीना भले खाना ना बना, थक जात, हम बना के दे तुमका, मगर तुम चलो, हमका बहुत हुआँ खराब लागत, जैसे घर खाए चाहत। हे, नहीं, नहीं, हाथ न जोड़ो। चलो, छत्ते का हाथ तो हम चले के तैयार हन, मगर सासू अम्मा हल्ला करिहैं तो का करिहो? पता लगे हुआँ जाके तुमहू बदल जातो, तुमहू चिल्लाए लागत, सासू अम्मा तो कुछ नहीं कहती हैं। हे रीना, चलो ना, प्लीज, हमार बात ना मानिहो तो हमसे प्यार नहीं करतू। अगर हमका चाहते हो तो चलो घर, नहीं तो हम कहूँ चले जाबे दिल्ली, हम घर पर ना रहिबे। नहीं, नहीं, कहूँ जाए कोनो जरूरत नहीं ना, हम चल रहे हैं तुम्हें साथे अबहिनी। आज हमका गलती के एहसास होइगा, हम ना अइबित तो कहित कुछ चिल्लाइत ना, तो आज का ई दिन ना देखे के पड़ती हमका। हमार तो 3 दिन का पेमेंटो कट गया, आज कहो कट जाए हमार पेमेंट। भैया होरे घर में लड़ाई होत तो बहुत कुछ नुकसान होत, या नहीं कैसे टर जात, नुकसान नहीं होत, बहुत कुछ नुकसान हो जाए, बहुत कुछ छोड़े के पड़त लड़ाई के पीछे। भैया होरे लड़ाई वड़ाई कबो ना करा करे। तो दोस्तों, आपको ये स्टोरी कैसी लगी? I hope कि अच्छी लगी हो। तो फिर मिलते हैं नए वीडियो के साथ, तब तक के लिए take care, thank for watching. अगर पसंद आए हो तो वीडियो को लाइक करें, कमेंट करें, सब्सक्राइब करें। Bye bye. तो दोस्तों, अब हम रीना को लेकर जा रहे हैं घर। और दोस्तों, आप लोग ऐसे गलती मत करना कि आप लोग दूसरों को सुनाया करें, ऐसी गलती मत करना। देखिए, हम इतनी गलती करें, इतना सज़ा हमको भोगना पड़ गया कि हम ही जानते हैं। तो I hope कि ये स्टोरी आपको अच्छी लगी है। Bye bye.